कहो, ये का करता है? भैया, गरीब आदमी भैया, भीख मांगत है, एक बार नाश्ता के टाइम भैया, नाश्ता करते ही हम। कहो, भिखारी हो तू, काजू बादाम खाता है यार? का करी भैया, गरीब आदमी रोटी में ना नसीब होता तो अपन इहे खाता ही हम। अरे, का रेट है तो पता है काजू कुछ? का भा? चुराए ना कतो एक हम। काकरे, हमका बुलाया? हम तोसे बहुत प्यार करी थी, I love you. कब से तुका हमसे प्यार होइगा? कल सवेरो जब गोबरवा बहावे जात रहो ना, तबे देखे ही। अच्छा, एक दिन देखे तुका हमसे प्यार होइगा? तोहार चेहरा हमरे दिल में बस गया है। अच्छा, रुका रहा, ही आवत है। ठीक है, आवा। तनी के अपन शर्टवा उतारा। नाही, अबे ई सब नाही। उतारा तो चीर के देखी कहाँ है माँ तस्वीरिया। नाही, हम चीर उर के ना दिखाए पाउब, बता देते, हम सिर्फ प्यार करी थे बस। काहे ना दिखाई, बुलावा चीर के तो देखी। उ दिखाए ना है, अम्मी बचावा, मम्मी रे। रुका, रुका, काहे भागत हा? चीर के दिखावा ना हमार तस्वीर कहाँ है। Hello ma'am. का कहा? हेलो। हेलो ना बोला जात, हेलो बोला जात है। अच्छा, होइ गए। मैडम जी, हम गरीब आदमी है, भीख मांगत ही। का चाही? 21 दे दे बस। पागल हो गल है का? तोरे दिमाग उमाग बा कि नाहीं ना? मैडम जी, अगर हमें दिमाग को तो हम भीख थोड़ी मांगित हम। तो का मांगत हा? मैडम जी, अभी आप पूछू का चाही, हम कहते हमका 21 चाही, तो का कहते उल्टा सीधा बोलत ही हमका। 21 का बा? अरे मैडम जी, 20 रुपया, 1 रुपया। अच्छा, 21 रुपया? हाँ। तो हम यहाँ पैसा लेके थोड़ी ना घूमत हई। मोबाइल चलावत हू? हाँ, मोबाइल चलाइत है। चल ठीक है, नंबर लिख ला, गूगल पे कर दे। हम गूगल पे ना चलाइत। तो एक काम करा, अपन नंबर दे दे हमका फिर। का करबा हमार नंबर? बतलाबा 21 दिन। मतलब 21 ना देबे तो 21 दिन हमसे बतियाबा? का है मैडम जी ना कि अपने धंधा में उधारी ना चलत। भाग जाए ना, ये चक्कुइया देखत हा। मतलब रंगदारी? ई ले मार खाए जाबा। रंगदारी शुरू। एक गैस चूल्हा, इंडक्शन कुकर खराब हो, बनवा लिया। के बा है? अरे, के बा है? का भैया? कुकर, गैस चूल्हा, इंडक्शन खराब होत, बनवा लिया। हाँ भैया, इंडक्शन तो खराब है। अरे, लाओ, बनाए दी ना। लावत ही। ओ, ये बोहनी हमका कमाही धमाका। न ले भैया, तनिक ढंग से बनाया। अरे, हम बनाए देते, ई बतावा। हाँ। ए पर चावल डाल के, दाल डाल के तो चली जात हू का? हाँ भैया, जानते हैं, घर में 52 ठी काम होत, डाल दीन, चुरत रहन, बहि गवा है। तब एकदम बहा है। ई का करता है तू? खोलत ही। अरे, तो इस तरह क्यों खोलत है? अरे, एका खोले के सामान अबे ना आने ना, तो हम ऐसे खोली थी। नहीं भैया, तू रहाई दे। अरे, हम बनाए देबे का। बना नहीं, तू बतावत है, तू तोड़ के नाश कर देबे, जौन बना वो रहाई दे, रहाई दे, हम बनवा ले बनते। अरे, तो हमहिन बनाए देबे, अच्छा बनाउबे का। अब भाई, मारे तोड़ के सब नाश कर दा, का बनाउबे तू एका? अजीब पागल मिस्त्री है भाई तू। एक काम करो भौजी। का करी अब? एमा के हीटर खराब हो चुका है, अबहीं तो नया है ना कि कतौ और बनवा लिहू। हाँ, मारे तोड़ के नाश कर दा, कतौ और बनवा ले, बतावत। अलावा एक जितने की आवत उतने के दे, हमका पैसा दे उतना। अरे पैसा हम ना ली नहीं। दे हमका पैसा नहीं, गाँव में भी लेना पर हमें गोहार लगाई देब ना, एठाइस तू मारो जाबे, यो जान ले, जौन हमार इंडक्शन तोड़ डाया तू। हाँ ना, लेके बनवा लिहू ना कतौ। कहाँ बनवा ले बताओ तो, एका दे पहले, जितने में बनवाई लगे उतना हमका पैसा दे अपने लगे से। बनवाई हम कथक देब, हमका बना के खवावत गया तू। तोका बना के ना खवाते, तोका में का तोड़े के जौन तोड़ डाया है, रोकत रहे। खोलत रहे। इस तरह केहू खोलत इंडक्शन? पगलाई गया है का तू? अरे 100 रुपये दे दी तो एकदम तोड़ दी ना। मतलब 100 रुपये में इंडक्शन आई जाए? है ना ले। तो अब जो रिंच फिंच धरे है ना, हम सब लऊ लेब, इहो जान ले हा। का तई? का 100 और दे दी, एकदम चूर कर दी। अब चला जाना भाई, ठीक न होए, बता देती, आज के बाद हमरे गाँव में देखाउ जिन परा तू। चार बात मैं सुने के मिले हमका, मारन नास कर डन, पता नहीं कहाँ कहाँ से मिस्त्री आई जात हैं। गैस चूल्हा, इंडक्शन कुकर बनवाइ ले। कहो मिस्त्री। का बा? कुकरो बनावत है? हाँ, बनाई थी। बनाई देत जा फिन। ले आ भैया, जल्दी बनाई दी। अबे औरो गाँव देखे के है। ले मिस्त्री, बनावा। कहो, एमा सब सही त बा यार। तो काहे के यार, हमरे मेहरारू के देखत तो सीटी मारत। यार, हमका लगता है मेहरारू देखे में खूब नीक होए, तब सीटी मारत है। या तो एक बात और हो सकत है। का हो? तहार मेहरारू खूब मेकअप करके तब खाना बनावत होइहैं, देख के तब सीटी मारत है। ये दुई बात हो सकत है यार। यार, मजाक जिन करा, तू कुकर बनावा। कहते मैं तोहे जैसे पिछवाड़ा में लोकी छुआई देब, आवाज कहाँ से निकले? मुँहे से। हाँ, जब एकरे नीचे आग लाग रहे तो आवाज न करे, ऊपर से बतावत है, सीटी न मारे। आ, ई न मारत का आई? और का? मेरे सीटी मारे खाने न बने यार। वो यार, हम जानत रहे मेहरारू के देखे के बाद मारत। तुहूँ यार समय खराब करते, लाओ दे पैसे। अरे यार, केथक पैसे, अब सही बात, केथक पैसा? तुहूँ सबे समय खराब करते, न जाना न समझा, बोलाए लेबे। अरे आंटी जी, कुछ गरीबो के दान कइ दे। पगलान, हम तोका आंटी देखात ही? अरे माधुरी दीक्षित, कुछ हमको दे दे। अरे बतावा, इतना हट्टा कट्टा तू भीख मांगत है? मतलब भीख न मांगी त का करी, तोरे बहन के रिश्ता मांगी हम? पगलान हा का, तनी ढंग से बोला। अरे ढंग से का, वैसे तू बातें करती है। मतलब इतना हाथी है शरीर, या तो कमा के मेहनत के ना खा सकते का तू? एक बात बताई, कबो हम बैठ के खाइत ना है, ई जौन करते ही मेहनते करते ही, समझू? तो जौन ये हियाँ मेहनत करता है ना, ये शहर का तो चला जा मेहनत करा। अगर देखो दे, ढेर के ज्ञान जिन बांटा। काटत पीटत देर ना हो, तब पहुँच जाबे तू। आंटी जी, अब इतना चरचरा काहे रही हैं? पहला नंबर तो तू हमका आंटी जिन कहा। अरे मेरी जान, मुझको कुछ खाने को दे दो। खरौचवा ये मुँह में धक भर दे कि तो चला जा हियाँ से। ऐसी पेट नहीं भरत, कुछ खाए के दे तो भरे। हाँ, तो मैं डंडे खवौबो करबो, धरा बा, इहो जान ले, जा कि तू। अरे दे दे, गरीब आदमी जान ला, गाँव गाँव भीख मांगत है, आपको जान ला, भगवान बहुत भला करिहैं। शरीर ए तरक बनाए है, तू भीख मांगत है, कतो पाए वा सीधा बे हमरे दुआरवा चला आवत है। तोका का मतलब है, अगर लंगड़ा रहे तो भीख देबू, अंधा रहे तो भीख देबू? और का, वो मने भीख दे जात जौन कमाए खाए ना सके। अरे मान ला हमका सबका केहू काम पे ना रखत होए। अच्छा बासी खाबे? अरे पेट वाली बात है, बासी का हम तेवासी खा सकित है। अच्छा एक काम कर, भियान आया बे, आज ताजा बना के धरे यही। एक दाँय पूछत या बासी खाबे, ओकरे बाद कहत या काल आया। हाँ तो बे आज ताजा है ना, भियान आया दई देबे, खाई ले फिर। अरे कुछ दे दे, पहिरे ओहिरे भी ना हमका कम से कम। यही रहा, लइके आवत ही। ठंडी आवत है, ले हमरी तरफ से गिफ्ट ले ले। धन्यवाद, धन्यवाद। भगवान मेहरारू दे तो तोहरिन खान दे, चाहे 10 दिन बाद दे। हम तो भगवान से यही प्रार्थना करब, अगले जन्म में हम तोहार मनसेधू हमहिन बनी। पगलान हा का तू? तू हमार मनसेधू जिन बना, का जरूरत नाई बा। अरे हमरे पहिनाव जिन जा। नाहीं, हमार मनसेधू बहुत नीक बाटे, हम सात जन्म ताईं ऊक साथे रहबे। ए हमार पकड़ ले। अरे तू झोला में डाल ले अपने ना। एका जो निकाला जात, एक बार डाला ना जात। ई सब का हुआ? ठंडी कपड़ा। ए, ठंडी कपड़ा या ई? हाँ। एक काम करा, एका लइ जा अपने के घरे में दे दे, ठीक है? अरे तो ले ना लेता, पहिरे ऐसी ठंडी ना लागे ना, घूमत रहा था कुल ना, तो। हमका ना चाहिए, पकड़ा। हम तो सोचे का होती लाए हैं, का होती कुछ नीक सूक लेके आए हैं, का होती जौन पहने हुए। नेकी के जमाने ना आया, जा फिर और हमरा कुछ हइयो ना बा। हमका चाहबो ना करे। अरे कसो भैया दद्दू। हाँ। अरे तोहरे दुआरे यार गरीब आदमी भीख मांगे आया, भगा जाता, कुछ देहे जात जा। मेहरारू बा उहे ले जा। अरे मेहरारू का करब यार, मेहरारू के देना यार, जौन गाँव गाँव भीख मांगत हई हम। उ कैसे हो? अरे भैया, एकरे पीछे बहुत छोट कहानी है। कहानिया कौन है, बतावा तनी, हमहू जानी। अरे यार, बड़ा यार पूछा था, मतलब, देख ना, बस कहानी बतावा। असल में दूसरे के कहानी सुने में मजा आवत ना। भैया, हमार बियाह सेट बड़ा बहुत सुंदर लड़की रही, जानता है। हाँ, फिर हमहू खूब मयात रहे, उहो हमका मयात रही खूब। बस जैसे धीरे धीरे बीतत गया, हमार बियाह भा ओकरे साथे। घरे आए, जौने दिन हमार सब सुहाग रात रहा, वही दिन ओका अपन हम गूगल पे पूरा आईडी बताए दे रहे हैं। और मुँह दिखाई 50,000 दे रहे हैं। 50,000? हाँ। अरे जान ला, जौन हमारे जान ला, हम सब ओका दे दे रहे हैं। ओकरे बाद जानता है, जब अपने घरे गए नैहरे, हाँ। लौंडा के साथे भैया भाग गए, हमको एकदम कंगाल कइके। हाँ, लेकिन एक चीज है, गड़िया है, चढ़े पावत है गड़िया पे हम। चला, वही से तसल्ली करा कम से कम। अब दे। उहे बा मेहरारू, ले जा भैया, और कुछ ना है हमरे पास। ओहो, कहानी सुने सुन ले, ओकरे बाद अब मांगत कहता मेहरारू है। अरे तो यार, इतना हट्टा कट्टा बाटा, जाए कोनो नौकरी करा ना, फिर से बियाह करा। ओ दद्दू, नौकरी न करता है ई, समझे? और कुछ ना ना भाई, वही हम काम करे जाते, जाए दे। और काहे मेहरारू तू देता हो? हम खुदे उबिया गया है यार मेहरारू से। बता, बता, आजकल लौंडा मेहरारू पावे बिना परेशान है, तू मेहरारू पाया है, तू मेहरारू से उबिया गया है। अब मेहरारू ये बात तब दिन में काम, अब काम अढ़े रहत है, ना रहत के अढ़े आराम से घूमब। चला ठीक है, उबियान है, तो हमें का है, का ठीक है, कोनो वाइट लगवाए दे भैया कि मेहरारू से उबिया गए हैं, कि जेल ले जा, चले चला जा। तोहका ऑफर दीन है, दूसरे के ना है। अच्छा। कहो, ये का करता है? भैया, गरीब आदमी भैया, भीख मांगत है, वह नाश्ता के टाइम भैया, नाश्ता करते ही हम। कहो, भिखारी हो तू, काजू बादाम खाता है यार? का करी भैया, गरीब आदमी रोटी में ना नसीब होता तो अपन इहे खाता ही हम। अरे, का रेट है तो पता है काजू कुछ? का भा? चुराए ना कतो एक हम। अरे, चुराए ना, हम जानते इतना महंग है यार, ये सब तू खाता है। अच्छा काजू, कितना कमात है तू? बहुत ज्यादा ना भैया, ये कुछ 10,000 कमा ली थे। बस 10,000 यार? हमरे साथे चला यार, कम से कम 25,000 तो हम कमाई थी। भैया, हम एक दिन 10,000 बताए हैं। एक दिन के 10,000? हाँ। कहते यार भैया, अपने साथ फिर हमहू रख लेते हैं यार। अब यार, पेटन बरे हमहू कमाते ही यार। अहो, आदमी अपने लड़के बच्चे बिना कमात हैं, तू पेटे बरे? अरे, अबे हमार शादी ना भा यार, देहत है तू बढ़िया काजू बादाम खात है यार, अबे हमका नसीबो ना भा हो। तो हमारे साथ चलबे? चला, चला, बंद कइ देबे यार का। लेकिन हमारे साथ चले मतलब भैया, सारी जिंदगी रड़ुआ रहे के पड़े। रड़ुआ का है? देखा, अभी ना हमका मेहरारू से नफरत हो गया है। अरे तो का है यार, हमका नाहीं ने। ना, फिर हमारे साथे ना रह पउबे। सुनबे? हाँ। अब यार हम बियाह करब त हमरे मेहरारू लगे तू थोड़ी रहबे। कहबे तो रह लेब, ना दिक्कत है। वो चीज ना है, तोका नफरत आहे में बरे कहत ही। अरे अगर मया है तो नफरत माँ से हम भूल जाब हम, बाकी नफरत तो है ही है। का दू ठी ले ली? हाँ। ए, साथे रहब यार। कौन में चलता है? तो उसी ऐसी मतलब? अब यार सथवा मऊ धैले कहा तो ही। का कमवा करता तू? हम तो ये इंडक्शन, गैस चूल्हा, कुकर ये सब बनावत रही। मतलब मेहरारू वाला काम ज्यादा आवत है? नहीं, मेहरारू वाला काम ना आवत, अब ये सीखबे भाई हम। चला फिर चलत हो साथे। एक आध ठे दे दे यार खाए। अरे तो एक आध ना देब हम। देखा ता शरीर कमजोर ही है। कहो। हाँ? कहाँ से तू कमजोर लागत है? कहो, आदमी कहाँ से कमजोर होत हैं? कमजोर तो आदमी कऊ जगह से होत हैं, अब तो वो कहाँ से बताई हम? अरे तो एको कमजोरी तू बतावा। अरे यार, केहू गोड़े से होत हैं तो केहू हाथे से होत हैं। अब पेट देखता कितना निकल रहत है। साथे रहा को रहा, नहीं निकल जा। चला रहबा यार।